हो महाराज, आए के दाहिन दयाल तैयार हुआ, खता कसूर क्षमा किहा, दाहिन दयाल तैयार रहा वीरन, वीरन थान छोड़ देहा राजा, आए के दहिने तैयार होया वीरन, सच की बात किहा, झूठ ना होई रे। राम धे गंगा की जय बोला, झूठ ना बोला। राम धे गंगा, सही बोला, सही बोला। राम धे राम लौका बहाए ने पार गिरा, वह पार गिरा, राम धे वह पार गिरा। भगवान, ठीक है। चेलवा। हाँ बाबा, आ गए। कहाँ अरझा रहा? अरे भैंसिया के चारा पानी करत रहे बाबा। तुका भैंसिया के चारा पानी सारा दिन लागत है। का करता बाबा, बांधे यार, चारा पानी करइन के परी ना। अच्छा, तुका बांधे, अच्छा, बिरवा लाया? हाँ बाबा। अच्छा, इतनी देर में तुका सुध होत है? हाँ बाबा, इसको मुर्गा पानी फंसाया कि नहीं बाबा? अबे कहाँ फंसाए चेला? आज जम के लूटा जाए। आज जम के लूटा जाए। आज हमका लगा रतिया में सपना देखे हैं हम। हाँ बाबा। तो हमका लागत रहन कि आज पैसा वैसा ढेर कमात रहे सपनवा में, जानता कि नहीं? सही हो जाए बाबा। हाँ, लेकिन यार मिल जाए तो जानी। हाँ, मिल जाए सही। हैं? चला आवे दे मुर्गा उर्गा काट। तो का कहा था? का कहा था? कहा दुख कलेश सही भवा जौन देखे रहे? सही हो गया। कहा लड़का बच्चा सही हो गए? हाँ, तो बस ऐसे चाहिए चेला, जैसे तुमका देखे सही हो गए, ऐसे सबका देखे तो सही हो जाए, है कि नहीं? जानता है कि 12 आना हमारा, 4 आना तुम्हारा है, ओका तू खुदे जानता है। तो का करी हम? आज हम कहे चेलवा हमार ज्यादा हो सकत परेशान होत, फिर ओमा और देवता चढ़ाई सारे का। नहीं बाबा, सही। अच्छा, चला, सही है। तो चला, देख ले, ऐसे मान मनौती देश दुनिया कैले, दुनिया के भला हो जाए तो अपनो भला हो जाए, हाँ? तो अब अभी ऐसे देख ताक लिया जाए, पहले दुनिया का मान ले, दिन भर मरे में अगर केहू मिल जाई, तो ओका देख लीन जाई, है कि नहीं? चला देखा। दुलरुआ बिरना राजा नाया। ऐसा मत करो मेरी जान। लाइफ में कुछ अच्छा करो यार। भैया लई, लई सफवारी ना, बीरन दुनिया भला है, दुनिया भला है, दुनिया भला है। बीरन भैया, या। ठीक है, ठीक है, ठीक है। चेला? हाँ बाबा। कैसे होए के चाही? अरे कैसे होए के चाही, जैसे होए के चाही, वह होए के चाही। बीरन आज सारा दिन बीत गवा, दूसरा टाइम लग गए। बाबा। कतौ से आज टकराने नहीं गाहकी। ये शायद देखा आवत हो। हैं? ये शायद देखा आवत हो। मान ला कतौ से टपक गए हैं। बाबा। तो जानते हैं 12 आना हमारा, 4 आना तुहारा है। चपक के लूटा जाए। हाँ, चपक के लुटबे तो ढेर तोहार बन जाई ना। हमारे तो ढेर बन जाई। या, या, राजा, लई मोरे मुंशी रे ना, वीर आशा लई किहा, लई तू जाबा। बराबर असल है, असल है, राम भी असल है, असल है। मौजा सुखी नहीं सुखी है, राम धन नहीं सुखी है। का भा रे? तू साले ही भाई गया, का भा? चल, एक बाबा लगे, चल, बताई बाबा के। सही मारत है। सतरंगिया बाबा है, चल, गुरुआ बहिरा हमरे पैदा होए के सारे जीवन नरक करे यार। सतरंगिया बाबा है, चल, तो इसने ओझाई करा, चल जल्दी। गुरुआ बहिरा पैदा होए के सारे इनका रोज एक से एक बीमारी पकड़े रहता है। चल, सतरंगिया बाबा, एक लगे। खुश रहो बच्चा, खुश रहो, खुश रहो। सही बाबा, देखा तो हमरे यही बच्चों की बड़ी परेशानी है। क्या दिक्कत हुई बच्चा? ले अपना अगरबत्ती फूल पान सब ले लिया। अरे हम ले तो लेबे करब बच्चा, ये तो लगबे करत है। तो का दिक्कत हुई बच्चा? एका बहुत पेट पिरात है बाबा। अच्छा, इसका पेट दर्द कर रहा है। अच्छा, दवा ववा लिए थे? दवा लिए थे, डॉक्टर के पास गए थे। अच्छा, अच्छा। लेकिन दवा से नहीं आराम हुआ। अच्छा, अच्छा। इसलिए हम कहे चले आपके पास दिखा दे। अच्छा, अच्छा, ठीक है बच्चा, हम देख लेते हैं। देखा बाबा, देखा बहुत लड़का हमारा हैरान है। देख लेते, ब्रह्मा की देन है ये। जल्दी देखा, जल्दी देखा। देख लेता हूँ, ये भगवान की देन है। दुनिया के सबके सामने भगवान बाबा, ये गूंगा है। हाँ? हमारा लड़का गूंगा है। अरे वो ठीक है, गूंगा है तो अपना सही हो जाएगा, परमात्मा अगर चाहेंगे तो सही हो जाएगा। अगर बोल दी तो बहुत महीना होई बाबा, जल्दी देखा का बाबा, देखा, जल्दी देखा। देखेंगे बच्चा। क्या आपको देखना पड़ेगा हमको, हाँ बाबा, तनी जल्दी देखा, बहुत हैरान है मार के दिल। अरे तो है बच्चा तो दिकदार है ये है, लेकिन हम देखत है। आपके बहुत नाव सुने रहे बाबा। चला हम देख लेते हैं। हाँ, जल्दी देखा बाबा, जल्दी देखा। चला हो बाबा, आज के दाहिन दयाल तैयार हुआ, सौरंगिया बाबा भैया राम थान। आज के दाहिन दयाल तैयार हुआ, खता कसूर क्षमा किहा बीरन। ई बीरन एक का तो है, दर्द करता है? अच्छा, गए बड़े परेशान है का? अच्छा, राजा बीरन सपट्टू क माई मिली है कि नहीं? बराबर मिली है। अबहीं नहीं, अगले जन्म में। बीरन, तुमका अगले जन्म में मिली है। अब बीरन, अबहीं सच्चाई बताया, झूठ ना बताया, झूठ ना बोलब। राम धई बच्चा बोल दे। भैया मानो देवना मेवना दूर। बहुत लवांग ला दिए। क्या करे बाबा? इतनी लवांग हमारे यहाँ नहीं लगती। हम बाल ब्रह्मचारी है, काम करते हैं। अच्छा ठीक है बाबा, लावा तो ले जाओ, इतनी लावा। लवांग हम नहीं लेते थे। लावा, लावा, आने दिन का हो जाए, लावा। आने दिन का क्या, अब उसी में बचेगी तो लेते हैं ना। ठीक है, ठीक है बाबा, ठीक है। तुम भैया, भैया, सही है, सही बोलना, झूठ नहीं बोलना, गलत नहीं बोलूंगा। अगर तेरी माँ बहन की तलाक है, अगर झूठ ना बोलो, सही है। राम धे अगर झूठ बोल गया, तोहरी बिटिया बेटवा की तलाक है। सच्चाई बोलना, बच्चे के दिल पे सही हो जाएगा, सही हो जाएगा। बाबा रतिया में राम धे अभी सही हो जाएगा, अभी सही हो जाएगा, अभी राम धे भी सही हो जाएगा। राम धे एकरी माई एके आजी पकड़े यहाँ, के पकड़े यहाँ? राम धे सपट्टुआ पकड़े यहाँ। राम धे अगर सपट्टुआ पकड़े यहाँ, सपट्टुआ भाग जाई, तोहरी माई बहिनी बिटिया के तलाक है, नहीं भाग जाई। राम धे भाग कैसे जाई? नहीं। अगर धन लेहे हो सपट्टुआ का, नहीं लेहे। बीरन, तुम्हारा काम सही हो जाएगा। अच्छा, करा बाबा, अच्छा हो जाए तो। अगर सही हो जाएगा, लेकिन सच्चाई पर होगा बीरन। इसका क्या, तुम कौन लगो इसका? एके हम बाप है। अच्छा, एके बाप है? हाँ। तो कहत ही भैया। हाँ। दारू सारू लाउटा बढ़िया है। लाए है बढ़िया क्वालिटी बाबा, मैजिक मोमेंट लाए बाटे आज के भी। अच्छा, ई मैजिक मोमेंट है? हाँ। अरे, एक हम सोचत रहे भैया, ई महुआ के यार आया। लेकिन देखा बाबा, हमरे गदेलवा के देखा, बड़ी परेशानी है, देखा जाए। है बच्चवा, वहीं सही हो जात है। एके बहुत का है? एके बीमार, गूंगा वही दिखाता है हमका। अब बहुत खट्टा मीठा खाए के मन कहता है, रान भी हाँ, तो वहीं सही कह देते हैं। बाबा। बेटा, तू गूंगा है, ले पकड़ा फूल, माथे लगावा दोनों। बाबा, बता दे, दोनों हाथे लगावा। लागी, बकरी कंडवा लागी दो। अरे, तू चेला टेंशन ना ले, हाँ बाबा, सब दवाऊ, सब दवाऊ, सब दवाऊ, सब दवाऊ, तू टेंशन ना ले। देवना, देवना नहीं गलिया, गलिया रे हो माँ, मोर जी मोलिनिया देवना नहीं मोई, देवना गलिया रे हो माँ, देवना नहीं हो माँ। आवत होइहैं मोर भैया दुलरुआ भैया, देवना डोली। तेरी माँ चोद, बढ़िया खोपड़ी भोसड़ी के। हल्दी, आओ हल्दी, ओ हल्दी, हल्दी। गूंगा महाराज, बेटा को मेरे सुंघाओ। अरे बाबा, हमारे बेटा बोले ला। बाबा की जय हो, बाबा की जय हो। हमारे खुश रहो बच्चा, खुश रहो, खुश रहो। बाबा की जयकार हो। खुश हो बच्चा, खुश हो। तुम्हारा बच्चा बोलने लगा? हाँ बाबा, बोले लगा हमारा बच्चा। अरे बच्चा, ये कब से था? अरे बाबा, 5-6 साल से गूंगा रहनी। अच्छा। बाबा। बच्चा हमारा कुछ खर्चा और, अरे चेला, आपका ही बात कर रहा हूँ, इनसे पैसा उधार हूँ, आपको नहीं दूँ। हाँ, अब 5000 हुआ हमारा। अरे बाबा, 5000 तो लेके नहीं आए हैं। हाँ? 5000 तो लेके नहीं आए। चेला, जौन हो, हमका 6000 दे दे, 5000 नहीं ला। 5000 1500 है बाबा। 1500 में काम ना चली चेला। अब ले चला ले बाबा, फिर अभी उसी के सामने भूत कर दूंगा तुरंत। फिर अभी गूंगा हो जाएगा क्या? नहीं, नहीं बाबा, गूंगा नहीं करा। सारी बीमारी लौटा दूंगा। कितना दे दी, बताओ बाबा, बताओ। हमको सीधा 5000 चाहिए ना चेला। चेला से बात करो, हमसे नहीं। कितना दी छोड़ के बाबा, बताओ जल्दी, बताओ। 5000 चाहिए। चल बाबा, 4000 ले ले, तोहार ना हमार। लावा दे, 4000 देता है बाबा, ले ली। अरे ले ले चेला, जौन लहाता है। चला ठीक है। ले बाबा, ले। बाबा। हाँ। शांत रह, नहीं तो गाड़ी मार के टांग दे। देखो तुम्हारा चेला बोलने नहीं, नहीं, लगा। ठीक हो गया बाबा, बाबा, हमारा बेटा ठीक हो गया। हाँ। चल भाई बाबा, पाँव लगी, हाँ? हाँ, चलो, चलो। फिर दर्शन होई। हाँ, हाँ, हाँ। चला। चलो, चलो। चलो, चलो।